भर चाहे जहाँ रहिहो हमार पिया, दिन भर चाहे जहाँ रहिहो हमार पिया, दिन भर चाहे जहाँ रहिहो हमार पिया, रात के घरे चला अइहो हमार पिया, रात के घरे चला अइहो हमार पिया। दिन भर चाहे जहाँ रहिहो हमार पिया, दिन भर चाहे जहाँ रहिहो हमार पिया, रात के घरे चला अइहो हमार पिया, रात के घरे चला अइहो हमार पिया। देखत हो बड़की जीजी, अब तो भ्या भ्या भ्याभियात रहे हैं। अब देखो जैसे गावे के शुरू करे, वैसे देखो कस किलकारी मार मार के हंसत हैं कलवा रामऊ। अरे तो बेटवा क्या करे आटे, एकदम अपने बपवे पे गए बाटे। ऐसे तोहरे मनहू रहे हैं, बूढ़ा मीजे खूने जब तक चाहे जतना रोवा करे, रोवा करे, जैसे कनिया मिली वैसे किलकारी मार के हंसे लागे। हाँ बड़की जीजी, सही है कहत हो, बूढ़ा इहे बतिया कहत रही हैं। अब देखा इनके कैसे हंसत हैं, किलकारी मार के खेलत हैं। ए बड़की जीजी, ऐसे कल्लुआ ना रहा है, चाहे केतनो केहू लिए, केहू कनियम पटाबे ना करे जब तक तोहरे लगे ना चला जाए। ए कल्लुआ तो दादा रहा है, वका हगे खुए तब हमरे लग, मूते खुए तब हमरे लग, सोवे खुए तब हमरे लग, खाए खुए तब हमरे लग, वका हमार लग नाई छूटे के चाहे। अरे बड़की जीजी, राम दे इतना जितना कलुआ के तू कई डारू, उतना तो हम नाई करन महतारी होई के। से दहिजरक पुता वैसे कवन हमार मनबे करत है, तोहरे मनबो करत है। ए बहिनी, तू तो करियो ना तो तोहार गेद गेदहरा नाई मानत है, लेकिन जे करे बा लइके यहर से वहर भंछे बा गेद गेदहरे, आजकल वनहु के नाई सुनतीन। ई जग जमाना आइ गे बा, एक अपन ही से उनके मनसेधू हैं कि महतारी बाप के आगे इहे जान लियो जबान नाई हुमसतीन। आ एक अब नया नया अपन ही लोगन के आवत है पतुआ, अइहें जइहें बेटवा पतुआ, उनके सबन के देखो का लीला हुअत है। और का बड़की जीजी, आजकल त मेहरारू के आगे महतारी बाप के कउनो कीमतइ नाई रहि गए बाटे। चाहे जेतना सेवा चांगर करो, गेद गेदहरा का लइके भंछो यहर से वहर दुखे बीमारे, लेकिन कउनो उ नाई रहि गए बा जीजी। जुग जमाना बड़ा खराब आइ गवा बा। तब दखिनैया सही कहत हइस, इहे जान ले बहुत जुग जमाना खराब आइ गए बा। महतारी चाहे अपने दूधे के कसम दे दिए, चाहे खूने कसम दे दिए, चाहे जौन, कउनो ना ईमानदारी होत आजकल गेद गेदहरन का, जौन करे के रहत अपने मन के करत धरत हिन सबही। अब उहे बात अगर मेहरारू एक दाइन कह दियत है, त इहे जान लियो, चाहे लंदन में रहिहें, त उ घर पहुँच जात हिन। ए बड़की जीजी, अरे जुगे जमाना अनुसार मानो जानो सब कुछ करो, अच्छा लागत, लेकिन भाई हमरो सन तो कुछ करे ही तोहरे पीछे, हैं? नींद से भून से बड़ा से बड़ा करो, खवायो पियायो, मुँह मांगा दिहो लिहो, दुख तकलीफ सब में साथे रहो। अब जब आज हमरे सन के आवत है टाइम तो ना रहो तो फिर बुरा लागत है जीजी। तो बात सही है बहिनी, लेकिन का करबू हो, जुग जमाना बड़ा खराब है, केहू कुछ कहे कहवावे लायक ना बा। सबसे बड़ी तो है कि धमकी दे लगी, मर कट जाबी, होइ जाबू, होइ जाब, तो महतारी बाप है अपने सन, गेद गेदहरन का दुख तकलीफ थोड़ी ना देखा जात है, तो अपने मुँह बंद करे ठीक है। खुशी तुम्हारी है जब इसी में, तो हम भी आंसू छुपा ही लेंगे। वजह जो पूछेगा ये जमाना, कोई बहाना बना ही लेंगे। वजह जो पूछेगा ये जमाना, कोई बहाना बना ही लेंगे। देखो बड़की जीजी, देखो, इकल्ले ही ना, इकल्ले ही केहू मोबाइल से बतियाते हुए देखो। चुप रहो, चुप रहो, देखी सुनी काव कहत है। खोया है जो पाया मैंने, पाया है जो खोया है, जो खोया है वो पाया है, जो पाया मैंने खोया है। सितम तुमने जो दिया है हमको, सितम को हम अपना ही लेंगे। वजह जो पूछेगा ये जमाना, कोई बहाना बना ही लेंगे। कल्ली, ए कल्ली! का भाई बड़की मम्मी? बड़ी खुश नजर आवत है बिटिया, का बात है? कुछ पाए वाए गए है का? ए नाही बड़की मम्मी, ई आज ना कलुआ सुबरा सुबरा मोबाइल में गाना चलावत रही है, तो हम सुने तो सीख लियो गनवा। अच्छा अच्छा, जा बिटी जा, तैयार हो जा, जा स्कूल जा। ठीक है बड़की मम्मी, तैयार होत है। हम तो सोची बड़की जीजी ना, इहो कहूँ से बतियात यही लाग। कल जमाना कउनो भरोसा नाहीं है बड़की जीजी, कब गेदहरे बड़ा हो जाते हैं, कउनो पता नहीं चलता है। अरे नाही रे दखिनाही, इतना चिंता ना करा कर, अभी कल्ली बहुत छोट है। ऐसन कउनो बात होई तो अपन ही तीन लोगन हई नहीं, संभाल ली जाई। अपन कल्ली बहुत समझदार है। हाँ बड़की जीजी, बस तोहनी लोगन के भरोसा है। अबहीं गेद गेदहरे को उतना तो कुछ करे धरे नहीं है, तो का जानी। रह जे देखी केकर फोन आवत है। हेलो। हाँ बड़की भौजी, प्रणाम। खुश रहा भैया, खुश रहा। के बोलता है? चीन्हत ना है भैया। ए भौजी, हम तोहार छोटका नंदोई बोलत हई। अरे भैया, ओ खजाहे वाले, और भैया ठीक है? कैसा है बिट्टी हमरे? अरे भौजी, खुशखबरी है। हैं, तोहरे बिट्टी के बेटवा भवा भौजी, और तोहरे ही लोगन का सबका आवे का है। बरही करत हई, और कल 12 दिन के होइ जइहैं, तो बताए ना रहे तुहका, तो हम कहे हम सब पार चीर होइ जाए, तब आपन भौजी के बताई, और फिर हम रहबो ना करब हियाँ, तो आवे में दियर लाग गए, बम्बई से आए, तो फिर का कहथिन, कहिन, हम कहे बताए दी भौजी का, तो कहिन, "नहीं भौजी का बहिन बताओ ना, और बरहिया सबका बुलावे का है, सबका खुशखबरी इकट्ठे दिहो, ताकि भौजी लोग सबही आवें।" तो यही खातिर बतायो ना है। आ छोटकी भौजी और मझिलकी भौजी सबका प्रणाम कह दू हमार। खुश रहा नंदोई, खुश रहा। हम छोटका बोलत हई। दोनों का कहथिन, हाथ घी शक्कर में पड़ा है तोहार। पापा बन के कैसे लागत है? अरे भौजी, गोड़ धरी। बना रहा भैया, बना रहा। अरे भौजी, पापा बन के बहुत अच्छा लागत है। अरे नंदोई, पापा बन के अच्छे लागत है कि हमरे नंदो रानी का ख्याल रखे है? कैसा है हमार नंद रानी? मझिलका जनी बोलत हई। अरे मझिलकी भौजी, गोड़ लागी। बहुत अच्छा, बहुत अच्छा है। तहार नंदो ठीक है, तहार भैनो ठीक है, सब ठीक ठाक है। और सब जनी के आवे का है भौजी। अरे आउब काहे ना भैया, सब जनी आउब, जच्चा बच्चा लइके आउब भाई। इतना दिने बाद हमरे कल्ली बहनी के खुशखबरी सुनानी है, तो भला आउब ना, सब जने से आउब। अच्छा, तब ठीक है भौजी, तब रखत हई फिर। अबहिन और सब जगह निमंत्रण दिया का है, तब फोनवे से बताई दीत हई। अबहिन तो हम कल पहुँचन तो बड़ा बहुत कुछ जुहावे जुगतावे का है भौजी, अब का बताई। हाँ, जुहाव जुगताव नंदोई, जुहाव जुगताव। अच्छा, गोड़ लागी भौजी। का हो भैया, भगवान तोहार आल औलाद बनाए रहे, जोड़ी बनाए रहे, सुख रहे तोहरे लोगन का, तोहरे सन के खुशी में हमरे सन के खुशी है। ए भैया, तोरे भैया आए के तोरे साथे खेलवाड़ा आए गइन भैया, तोरे बुआ के बेटवा भवा। चला तुमका कपड़ा लत्ता पहिनाए दी, ढंग का तैयार कर दी, चला सबही जनी बुआ खिया। हाँ। हे बड़की जीजी, उन्हें अपने कल्ली बहिनी बच गया रही हैं, अब उन्हों के भगवान दे दीन अच्छे अच्छे। अब कितना खुशी होई गवा, बहुत खुशी है बड़की जीजी, बहुत खुशी। चलो तैयारी करो, चलो अपने नंदरानी खिया चली, बढ़िया गाऊ बजाऊ नाचब कूदब अपने नंद खिया। हाँ, नहीं तो हमरे नंद के बेटवा भया है बहिनी लोग, आ सबही जनी आवत जाओ लड्डू खाए टाइम। बड़की जीजी, का लेके चला जाए उनके बेटवा खातिर? चिंता ना करो, चलो अब्बे बीकापुर बाजार, आ वहीं सोनरे दुकानी पर से लीवा जाए सोना चांदी जवन कुछ लियावे खोए। हाँ, हमरे एक्के नंदे है, वनहु के का कहतिन बेटवा भया है, तो दिए लिए में थोड़ी ना चूक करी जाई। हैं, जौने हुए ले लिया जाए, सभे ले लिया जाए, छोट बड़ा देख के। अरे, वनहु के ससुराल वाले सोचिहैं कि हाँ, भौजइये बांध छोड़ के लेके आए अपने भैनवा के ताई। ए, नाव तो अपन ही लोगन के होए। हाँ, बड़की जीजी सही कहत यहाँ। आओ चला चली तैयारी करा जाए। हमहू धरे हई 20,000 रुपया बचाए बचाए के। आओ चला सब सामान ले लीवा जाए जवन लिए दिए खोए। आओ जवन घरे खर्चा होए ओका अपन देख लियो तू। जवन हमरे लगे यही ओका हम करत हई। और का बड़की जीजी, हमरहू लगे 10-15 हजार रुपया परा होई। आओ इज्जत देखा जाए कि पैसा बचाए उ बाटे। आओ चलो बड़की जीजी ले दे के सबही लोगन चला जाई। आ कपड़ा लत्ता अपनहू लोगन तनी ढंग के ले लिया जाए, पहने ओढ़े खातिर, कल्ली बच्ची खातिर कपड़ा ले लिया जाए, आ उनके आदमी खातिर ले लिया जाए, उनके बूढ़ा बुढ़ऊ खातिर ले लिया जाए, हाँ, उनके दो ठो नंद है, उन्हों लोगन खातिर ले लिया जाए। सब चीज लेके चला जाए बड़की जीजी, उन्हों लोगन के लागे कि हाँ, कि कैसे यहाँ इनके घरे वाले कितना मान जान करत हिन, आखिर तबे तो उनके मान जान होई। चलो, चलो ललका दखिना, चलो मिलजुल के ले लिया जाए। हमरो लगे जवन कुछ पैसा कौड़ी पड़ा है, अपन लेके चलत है, और का कहत हिन, ले लिया जाए सब सर सामान, और फिर वैसे बैठ के चल लिया जाए। आवा हो हरीलवा के मामी गाओ। काहे नहीं गाऊ अम्मा, हमरे ननद के लाल भैया है, आ हम मामी बनी है, आ काहे ना गाऊ, जरूर गाऊ। इनके सान का लागत है बड़की जीजी के गनवे नहीं आवत है, बूढ़ गण को ददरे। तो करे हो बड़की जीजी तो? हाँ हो दुलहिन, नचबे ना करो, आ गनौ गाओ। कल्ली बेटी, शुरू कर दी का? का भौजी, अब ना शुरू करबू तो कब शुरू करबू? यही दिन का तो इंतजार करत रहुआ सब जनी। केहू के ना छोड़ू बड़की भौजी, बहुत इंतजार के दिन बाद आए बाई दिन। भोर भये भिनसरवा हो सपना, एक दिया क्यों हो सपना, एक दिया क्यों हो मोरे राजा, सपने के कर त्या विचारवा हो सपना, बड़ा सुंदर हो सपना, बड़ा सुंदर हो। ओ मोरे राजा, सपने के कर त्या विचारवा हो सपना, बड़ा सुंदर हो सपना, बड़ा सुंदर हो। सपने मा देख्यो मैं अंगनवा हो अंगना, बीच कोयल बोले रे आंगन, बीच कोयल बोले हो मोरे सैया, बोलला कोयलिया मीठा बोलिया हो सुगना, बड़ा सुंदर। अपनी मैया अरे मैया से बपैया, अरे मैया से बपैया हो। मोरे राजा सपने मा देख्यो आपन भैया, अरे भैया के ललन भए, अरे भैया के ललन भए, अरे हमरो भतीजा भए, अरे हमरो भतीजा भए हो। ओ मोरे राजा सपने मा देख्यो आपन भैया, अरे भैया के ललन भए, हमरो ललन भए, हमरो ललन भए हो। झिलमिल सितारों की छैया, लूंगी मैं तेरी बलैया। झिलमिल सितारों के छैया, लूंगी मैं तेरी बलैया। इतना तुझे प्यार दूंगी, मैं जिंदगी वार दूंगी। लालन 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 मेरे लालन मेरे लालन, तेरा मैं कब करूंगी मैं, तेरी सेवा करूंगी मैं, तुझे दिल से लगा के रखूंगी, तुझे अपना बना के रखूंगी। कंजूसी करना छोड़ दो, दादी, कंजूसी करना छोड़ दो, दादी, दादी। कंजूसी करना छोड़ दो, दादी, कंजूसी करना छोड़ दो, दादी, दादी। चाय और कॉफी का फैशन पुराना, चाय और कॉफी का फैशन पुराना, पेप्सी का बोतल खोल दो लल्ला के दादी, पेप्सी का बोतल खोल दो लल्ला के दादी, कंजूसी करना छोड़ दो लल्ला के दादी, कंजूसी करना छोड़ दो। चाय और पानी का फैशन पुराना, चाय और पानी का, पेप्सी का बोतल खोल दो लल्ला के दादी, पेप्सी का बोतल खोल दो लल्ला के दादी। कंजूसी करना छोड़ दो लल्ला के दादी, कंजूसी करना छोड़ दो लल्ला के दादी, कंजूसी करना छोड़ दो। लल्ला के दादी, कंजूसी करना छोड़ दो, कंजूसी करना छोड़ दो। लड्डू बतासा का फैशन पुराना, फैशन पुराना सासू, फैशन पुराना, लड्डू बतासा का फैशन पुराना, पेड़े का डब्बा खोल दो, पेड़े का डब्बा खोल दो, ओ मेरी सासू, पेड़े का डब्बा खोल दो, ओ मेरी सासू, कंजूसी करना छोड़ दो, ओ मेरी सासू, कंजूसी करना छोड़ दो। ओ मेरी ननदो, कंजूसी करना छोड़ दो, ओ मेरी ननदो, कंजूसी करना छोड़ दो। लालन की मम्मी, कंजूसी करना छोड़ दो, लालन की मम्मी, कंजूसी करना छोड़ दो। ओ मेरी सासू, कंजूसी करना छोड़ दो, लालन की दादी, कंजूसी करना छोड़ दो। 10-20 का अब फैशन पुराना, 10-20 का अब फैशन पुराना, फैशन पुराना सासू, फैशन पुराना। 10-20 का अब फैशन पुराना, फैशन पुराना ननदो, फैशन पुराना। लॉकर की चाबी फेंक दो, ओ मेरी ननदो, लॉकर का ताला खोल दो, ओ मेरी सासू, लॉकर का ताला खोल दो, ओ मेरी सासू। 10-20 का अब फैशन पुराना, 10-20 का अब फैशन पुराना, लॉकर का ताला खोल दो, ओ मेरी सासू, लॉकर का ताला खोल दो, ओ मेरी सासू, कंजूसी करना छोड़ दो, ओ मेरी सासू, कंजूसी करना छोड़ दो, ओ मेरी सासू। ये आई बहिनी, यही गवाई गावत है हो। ए, ई जवन अगवा खड़ी हैं, ई हमरे दुलहिन के बड़की भौजी हुए, जवन बिचवा में बाटे, उ छोटकी है, और पिछवा वाली मझिलकी भौजैया आटे। ये तीनों मिला बहुत कुल गुनी है, सर्वगुण संपन्न है तीन का तीनों। भौजाइन बहुत नीक पाए बाटे हमार पतुआ। तक बताए ना रहे हो, आज बताए हमार बेटौनो, कुलहिन लादिन फानिन आजे आई। होड़िला है लाखों में एक होड़िल के मम्मी जी, अब दे दो ना नोट 1000 होड़िल के मम्मी जी। होड़िल के पापा थानेदार होड़िल के मम्मी जी, अब दे दो ना नोट 1000 होड़िल के मम्मी। ना कोई बहाना आज हुड़िल की मम्मी जी, दे दियो ना नोट 1000 हुड़िल के मम्मी जी। हुड़िल के दादा है, हुड़िल के दादा थानेदार हुड़िल की दादी जी, हुड़िल के दादा थानेदार हुड़िल के दादी जी, अब दो ना नोट 1000 हुड़िल के दादी जी, हुड़िल के दादा थानेदार हुड़िल के दादी जी। अब दो ना नोट 1000 हुड़िल के दादी जी, हुड़िल के दादा थानेदार हुड़िल के दादी जी, अब दो ना नोट 1000 हुड़िल के दादी जी। हुड़िल के फुफ्फा थानेदार हुड़िल के बुआ जी, हुड़िल के फुफ्फा थानेदार हुड़िल के बुआ जी, अब दो ना नोट 1000 हुड़िल के बुआ जी। हुड़िल के फुफ्फा थानेदार हुड़िल के बुआ जी, अब दो ना नोट 1000 हुड़िल के बुआ जी। हुड़िल के मामा है रंगबाज हुड़िल के मामी जी, हुड़िल के मामा है रंगबाज हुड़िल के मामी जी, अब दो ना नोट 1000 हुड़िल के मामी जी। कर लो ना मनमानी आज हुड़िल के मामी जी, यहाँ पर नहीं है तीनों रंगराज हुड़िल के मामी जी। तो बहिनी भैया बाबू लोग, आप सभी का हमार वीडियो अन्नू कॉमेडी 02 कैसे लाग, आप प्लीज कमेंट करके जरूर बताओ जइहो। ज़्यादा से ज़्यादा प्यार करें, सपोर्ट करें, आप सबके सपोर्ट के बहुत ज़रूरत है हमका भैया बाबू बहिनी लोग। और लाइक जरूर करें वीडियो, प्लीज कमेंट करें आप सभी का कैसे वीडियो चाहिए, और कमेंट करथिन भैया बाबू लोग तो मनोरंजन आप सबके सामने जरूर जैसे आप कहियो ऐसे पेश करा जाई। और प्लीज ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करें, आप सबके सपोर्ट के बहुत ज़रूरत है हमका। तो दिल से आप सभी का यहाँ तक वीडियो देखे खातिर अन्नू कॉमेडी 02 की तरफ से धन्यवाद। जा रहे हैं फिर आएंगे, जा रहे हैं फिर आएंगे, तब तक करना इंतजार। हमको तुमसे, तुमको हमको हो जाएगा प्यार, हमको तुमसे, तुमको हमसे हो जाएगा प्यार, प्यार, प्यार।